अरे बिट्टी, का बताई, 50,000 रुपया बैंक से निकाल के ला रहे, अपने पापा के दे जात रहे कि चोरा लेके चला गा। हम एक जने जानी थी, उनके नाम सीबीआई है, चलो हम तोके दिखाई। चला, शायद मिलिन जा पैसवा। नंबर 1, केस नंबर 2, केस नंबर 3, एन तो हियाँ बैठा है, एन कैसे जानिए कि का पैसे हेराएगा है, का कैसे देंगे? के आ गया है, हैं? का नाम है? प्रार्थना सिंह। प्रार्थना सिंह है, तो ऐसा नाम प्रार्थना होए या आराधना होए, तो हमसे का मतलब, कैसे आए हैं? पैसा हेराइ गया। हम सोचे कि एन कहीं हम जात रहे, एन कहीं कि एक जनी जानी थी, बता दे कहाँ पैसा बाटे। हाँ। हे, तो हम आए ही, देखा तो हियाँ बैठा, तू कैसे हेरा? चार्ज लागे, कितना हेरान है? 50,000। 50,000 हेरान है तो 10 पचे 50, 10,000 रुपया लागे तो है पैसा मिल जाए। ठीक है, पैसा हेर दे, फिर हमसे 10 अरे हम ना हेरब, ई जौन किताब देखत यह इतना ना, यही किताब में हम पढ़ी थे। अब एमा हम 4-5 घंटा पढ़ब, ओकरे बाद हमका पता चले कि जौन अटे चोर कैसे क्वालिटी के रहा। हाँ, चोर के देखू कैसे रहा, हाँ। कैसे रहा? हमसे तो एक लंबा रहन ही। अच्छा। और उतना के हमसे साफ रहन, गोर रहन। अच्छा। एक मोट के रहन ही। अच्छा। और नीला नीला स्वेटर पहने रहन ही। और हम ना देत रहे, माँ कहे कि मारब दुई तमाचे दई दे, दई दे। अच्छा, कौनी की आए है? हम ऐसे जात रहे थे, मुड़ा मिला रहे। अच्छा, ओ हो हो हो, तो लोकेशन का पहने रहा? एक ही स्वेटर पहने रहा नीला रंग के। ठीक, ठीक, ठीक। ऐसा है, 10,000 रुपया लागे, 50,000 है, तोका 50 मिले, 10,000 हम ले ले, 40,000 मिले, ठीक बा? जा, कल सुबेरे आऊ, जा, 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 हम तब तक पढ़ ली। बहुत गंभीर मामला है, लेकिन पिछले 2 साल से बोहनी नहीं भय बा, तो केस के सॉल्व कइ दीन जाए का यार, हैं? 2 साल से बोहनी नाय भा है, जौन अटे कौनो तरह केस आयु हुआ है और 10,000 मिलबो करे। चला देखा जाए, आइडिया लगावा जाए, कजान सोरवा मिलिन जाए, हैं? चली देखी भाई। का करी? चला नहीं लगे, ठीक है। कहाँ हो? अरे। लड़का कहाँ पाया हो? अरे यार, कतौ पाई के। कहाँ पाई के? पावत नहीं लागत है। लागत तो कतौ पाई। नहीं, कुछ तो बात यह बता जा। हमको पता नहीं। चोरी के क्या है? चोरी करे, हाँ? बचाई जा। अच्छा ठीक है, तू जा, एक ही केहू है, हम बताऊ ना, तू एक ही गा, हाँ? ठीक है। जा, तू जा। चोर, ऐसे मामले में चोर जौन अटे लुकात है कौनो गली, मतलब जौने गली में सोता है चोर गंधैली उंधैली रहे, नाली रहे, हैं? नाली तो दिखाता है यार, गली, हाँ, ज्यादा लंबी गली नहीं, पतली गली, गली जो है, खिड़की बगल में, हैं? खिड़की हुआ है, एके मतलब आज 10,000 रुपया कमाई होइ जाए। चोर यही कहूँ होइ सकत है, चुप्पे से चले के परे, नहीं देख जाए। हैं? मैं तो दिखात ना हूँ। आगे चली। गली के बगली रह सकत है। हैं? गली के बगली रह सकत है। ये रह सकत है। जय राम जी की। और? ठीक है। ठीक ठाक है? हाँ। ई हाथे में का लेहे है? अरे तो अक्षत है यार। अक्षत है? हाँ। ये अक्षत नहीं। पैसा यार, पैसा, पैसा। या देखात है हिम्मत का दे। हाँ। पहले काम कर दे। का कर? ई बताओ। हाँ। 50,000 रुपया जौन हाँ। ओह लड़की के हाँ। गायब है, कहीं चुराए रहे। नहीं। तो के चुराए रहा? अब कब बताई के जी से? हाँ। फलाने धमाके दे हैं। हैं? फलाने दे हैं। फलाने दे हैं, उनका नाम बतावा। नाम ना मालूम भाई का। नाम नहीं मालूम। नहीं। 50,000 रुपया मिली है, नाम नहीं मालूम है। हाँ। रुका, चला तो बताई हम। चला। अरे, इहे चोर मत रहा नहीं। इहे रहा? इहे, इहे, इहे। इहे रहा ना? पहले मारा एक, मारा, मारा सारे का। मारा, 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 कस के मारा। इहे हैरान कई दो तमाचा मारा बगल। अच्छा, मार भाऊ। हाँ। थक गओ? नहीं। मारते मारा। मारे खोज। एस मार, एस मार, एस मार। ठेस मारे के चाही, ठेस मारे के चाही। यहाँ पर आज से चोरी करबे, चोरी करबे? अबे हाँ कहा था, अब मारे चाही, अब मारे चाही। चोरी करबे आज से? यार। हाथ जोड़, हाथ जोड़। हाथ जोड़ कर दी तो चोरी नहीं करबे यार। ऊपर हाथ जोड़। ऊपर हाथ जोड़। नीचे हाथ जोड़, पीछे हाथ जोड़, पीछे हाथ जोड़। कह दिया आज से चोरी न करब। ना कर चोरी यार। जा भाग, भाग, ना भाग, जाबे, भाग दुनिया, भाग। ना जा। ना जाबे? ना जा। ना जाबे? नहीं। मजदूरी करबे? नहीं। का करबे फिर? कुछ नहीं करब। तब फिर का कहिया कौन जरूरत है तो? भाग जाई। भाग जा। हट। 50,000 मिल गया है। हाँ। हेरे में तई की ज्यादा मेहनत लाग है। अब हम 20,000 रुपया लेब, 30,000 देब। समझत तो गया? 10,000 लेगा। 10,000 लेहे रहब, मन न पकड़ी तो एको न पौतू तू। समझत गया? अब कम से कम 30,000 तो तोका पावत गया। अच्छा, चला भाई। 20,000 हम एहमा से निकाल ले, 30,000 ले लिया। फिर कौनो इस तरह केस आवे तो बताऊ हमका, ठीक है? भाई वाह रे, देखा, देखा, हमका खुदो ना पता कौन अधिकारी हम अही, कौनो पता नहीं कौन ब्रांच है हमारे, समझता है? लेकिन देखा कि नहीं देखा, ऐसे खटाक से चोरवा का पकड़ ले, आ इनका पैसो दे दे, खुश रहा ना? हाँ, हाँ। केहू और मिले ग्राहक तो बताऊ, ठीक है? ठीक। तो हो सब केहू चोर वोर होए, पकड़े चोरी वोरी, पैसा ना मिले, कुछ हेराई जाए, बतावत जाए। बहुत बहुत जय राम जी की। अगर डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखे, वीडियो अच्छी लगे तो शेयर करें, चैनल का सब्सक्राइब जरूर करें। बहुत बहुत धन्यवाद, मिला जाए अगली वीडियो। नमस्कार।